अरे मोरी माई रे। बतावा डॉक्टर साहब, हमारी बिटिया का भवा? बताओ कहीं, बताओ कहीं। हो घर था। बताए डॉक्टर साहब, ओकरे बाद खाया लड्डुइया। हाँ, हाँ, बताओ ते, बताओ ते। बतावा डॉक्टर साहब, जल्दी। ए, डॉक्टर साहब, अबे खा लिया, पहले बतावा। अच्छा, बताई? हाँ, बतावा। अबे क्यों बना? हाँ, देव डॉक्टर साहब। ठीक है, ठीक है। ये जौन तार बिटिया है ना? हाँ, डॉक्टर साहब। दुइ लड़िका के महतारी बने वाली है। एक पेट में दुइ बच्चा है। अरे काका, तू सुनत का है राजू? अरे तू नाना बने वाला है राजू, काहे ना सैड है? डॉक्टर साहब, हाँ? कोई खुराक दवाई दे देता, हमार बिटिया उठ के बैठ जाता है। अरे काका, दवाई कौनो काम नाहीं ना। अगर जब पेटे में लड़के रहत ना, ई सब हो जात रहत राजू। पेटे के भारी है, यही बदे वैसे भवा बाटे। एक काम कर तू, हाँ। ले आवा एक गिलास पानी ले आवा। पानी? हाँ, तुरंत लावा तही, डॉक्टर साहब। ले आवा। राजू, जब मेहरारू के पेट जब भारी रहत ना, तो ऐसे होबे करत है। ला डॉक्टर साहब। ठीक है, देखा। बिट्टी, ए बिट्टी, उठ, उठ बिट्टी, उठ।